10 तसला माटी डाल दे बस तू। अरे यार, हम माटी ढोए लागत है, हम सीधा हाथ गोड़ तोड़ी दे। अरे मारे कैसे थे, आय? मार कर यार। बतिया तो के बताई मारे। अरे यार, ये बताई से। यार भाई। एक जने का जनी कहाँ घूमत बाटेन इतना देर से, सारा दिन न खाए सुध आए न पिए का। ये घूमत रही हैं बस, हियाँ हुआँ, घरे आवे के जरूरत ना लागत उनका कि चली घरे कुछ काम धाम कइ लेई। रही हैं सारा दिन, ये ओरहन मिलत रहे बस। हियाँ से मनई आए ओरहन देता, हुआँ से देता, हाँ, झगड़ा करत रही हैं कुल, तो कुल बतावे के परे अब फोन कइ के। आज फोन आवे तो आज बताई दे, कह दी कुल घूम घूम झगड़ा करत आई ये बस। भौजी हो, खाना दे दे। कहाँ गए रहे इतनी देर से? अरे कतौ गए रहे, का जरूरी है बताओ? बताओ जरूर ना, झगड़ा करत आ कुल ना। के तोहका बता दी? के तोहका बता दी, जौन कुल करत आ पता नहीं लागत कि झगड़ा करत आ कि नहीं? क्यों बताइस का? बताइए ना माने, जब झगड़ा करबे तब। ना, झगड़ा ना के। झगड़ा ना करे, हमका फोन करके बतावे के पड़े कि हियाँ बाटे न घूम घूम झगड़ा करत आ कुल। का हो भैया, फोन आ रहन का? फोन तो आई रहन, पूछत रहन कहाँ बाटे। तो बतावा जिन करा, घूमे के रहे ना। नहीं बतावा ना तो कहिए रोज घूमत रहा, झगड़ा करा बस। अरे अब ना जाब घूमे बस। काहे के ना जाबे? जा झगड़ा करा, बाद में फोन कइके बताई देबे। बताओ जिन। काहे के ना बताओ? फिर आज के बाद घरे काम करबे, घूमे ना जाबे। खरीद तो कमो, कौन काम है बताओ? काहे ना काम आए? कोर ओर बाले का है कि ना बाले का है? भैंसी कोर डाला जाए कि नहीं? वो तो चलता है भाई, कह दे ना, वो तो 2 मिनट काम है। कह दे यहाँ इतना दिन, सारा दिन घूमत है, संझा हो गई है, तो कह दे ये काज नहीं, कब कोर खाए तो कब लगाई है। अच्छा, काहे बिना तू इतना बमकी है हमरे ऊपर आज? जौन झगड़वा ला ओरहनवा मिलत है। भैया फोन के कुछ उल्टा सीधा बोले का देबे? भैया ना बोले ने, तोका भी ना आए कि मनई ओरहन देता हाँ। हमका लागत आज फोन के बुलावत रहे, चला आवा परदेस से, और कहने ना, वो भी ड्यूटी तेज चलती है, कमाई, ये बिना तू बमकी है। बमकी अभी ना यही। तो आए ने, हमका मनई ओरहन देता, कहता हमसे काम ना करो, तो दिन में घूमत रहत है। ये झगड़ा करत है बस, सबसे इनसे मार करत है उनसे। चला ठीक है, हमके मान ला भैया के मैं लाग हो, हम तो ही। तू का करबे हूँ? अरे जौन करला ही करब और का। हाँ तो फिर का कहता भैया के माया लागो हम बाटे। चला उनका बहाना कइके बुलवाए ले कौनो। बहाना कइके केथक बुलवाए ली, कमैया ना चला आइए घर बैठे। हमरी खाना ना घूमे और का। नहीं, उनका बैठे के नहीं है, उनका पैसा कमाए के है। अब देखत है लिपस्टिक पे लिपस्टिक लगावत गया, क्रीम पाउडर। काहे के ना लगाई? अच्छा, लाओ क्या सामान का? नाही, सामान लाओ का तोसी मंगाउबे? अरे लाई देब हमन का। नाही, तोसी न मंगाऊ। पैसवा देबू तो लाइन देब हम। नाही, हम खर्चा निकल जाए। नाही, हम मंगा ले तोरे भैये से सामान, हमका लाई दे देंगे। तोसी मंगाऊ सामान हुआ तो मेहरारू काहे कहे कि जानता सामान ला ला देता है। हाँ, तो अपना मेहररुआ जानता है का सामान लाई देते तो? जान न पाए। कहाँ जान पाई है? जान न पाइए तो फिर चला बहरे, हम पैसा लेके आवते, जा मैं सामान लाई दे देते हैं। अच्छा का भौजी, तू जाबू नैहरवा ना राखी बान्हे? आ नैहरे न जाबे राखी बान्हे? भाई हमरे ना आइया का, हम हो जाब अपने भाई के राखी बान्हे। तो मतलब बिहान तू निकल जाबू? हाँ, हम हो जाबे। चला ठीक है, हम बहरे ही पैसा लेके आओ, जाई सामान लेके आओ। ठीक है, चला बहरे हम आवत है। सुरेंद्र भाई। हाँ भाई। औकत मार दिन कुछ करत ना। तो यार एकदम डरपोका यहाँ का, हमरे रहते हुए तो है बाल बांका नहीं कह सकते न। ठीक है, वह जानता है यार भाई, तू तगड़ा है। और सुना, आज हमरे के भिखारी आए रहन। हाँ, तब का भाई? अरे ओका 100 को नोट दीन, और हमार सकलिया देखिस, 90 रुपया वापस कर दिस। यार हमरे समझिन ना काहे भी नहीं वापस करिस। ओहो, अबहीं समझ में आवत है। का समझ में आए? तो कौनो भिखारी से कम थोड़ी लागत है। अरे यार भाई, मजाक न करा यार। मजाक नहीं, सही में जाके शीशा में देखा सकल आप। इब न वापस कर दिस का? ई भिखारी, भिखारी चोरो तू लागत है, हमका लागत है। हाँ यार, अच्छा हो चली। कहाँ चलता है? अनुपम भाई, हमरो यार एक बचपने शौक रही ना कि एक अच्छा इंसान बने के। अब का बने तू? अब यार बड़ा होइए, शौक खत्म होइए। अब का बतावत है? अब देखते हैं दिन भुलंगड़ाई करते ही। चला ठीक है। कौन चला जाए? चला आओ, चली जाए। चला। अरे राम। मच्छर भाई। का बा हो? हमका दू लौंडा आज मिलेन। हाँ। बहुत मारे नहीं, कुल बहुत मारे हैं। मारेन है? हाँ, बहुत मारे हैं। ई जान ले, गिरा गिरा मारेन, और तुहूँ उल्टा सीधा बोलत रहेन हैं। हमका? हाँ। हमार नाम ना बताया? अब बताए, हम कहे कि जात ही भाई से वहीं बताई थे। तब? तो 2 मिनट रुकत, बताई भाई तोका आज हम। तो का कहेन? मतलब कहेन कि जा लिया के देख ले, बनहु कहे। हम कहे 2 मिनट रुका, हम आवत ही। चलत बताई। अरे राम हो। कहाँ गए बे? निकल साले। रुका 1 मिनट, देखा बताइए, अरे बगल देखा। अरे निकल। एको नहीं ना। अरे ताला बंद है हमा। अरे चाभी लाइ तलवा खोलबे। ई मशीनियो नहीं गया नहीं। का यार, वही झलवावे वाला काम ना करा करो। अरे तो ताला थोड़ी के तोड़ा जाए। पहले देखत बताई, लुकान हुई कदा सारे। कौनो उ आटा आलू डुढ़ई के नीचे परी रहे। कहाँ गए बे? निकल। आज दिखाई तोका हम आपन गुंडागर्दी। मारब बीसन दबका तोका। का यार फालतू भौकाल हुलत हा? भौकाल नहीं, ये डंडवा देख के भाग गए सारे। एक्को नहीं दिखाता है, देखा। ए, मोर सुना। हाँ। अगर झूठ बोल के लिया आए होब्या, अच्छा। तो ई डंडा तोहरेन ऊपर टूटे, बता देत ही। कहाँ गए रे तोहन? एक बात और सुना। और दूसर की बोला। जौनी की हम चलित है ना, हाँ। धरती कांपत है, चूंटी तक बगलियाई जात ही। बस फाट के नीचे से ऊपर तक तबे भगा उन्हन। हमका लगता है हम गए कतो। चल के आगे देखा फिर। कहाँ गए रे? का रे हे लौंडे। का बा? ससुर के नाती रोब में बात करबा, मारे भाई जौन तमाचा ना। ज्यादा गरमाया जिन, बता देत ही। चुप! ई बता, टकलहवन प्रमोद देखे है? का ठेका ले ई सब के हम? का कहे? ठेका, ठेका? बता, देखे है कि ना तय? ओ, आहू कहत के गए ने। हाँ, तो ऐसे सीधे बताए देवा करा बस। होश जा यार, नहीं बोल सकता है। रील बनवत रहे खराब। वहाँ रील वहाँ बनवाउब। हे भाई, पानी दिखाता है। तो का करी, पानी दिखाता है तो? चलो, हिल के उलझ ली जाए। का उलझ लेबे यार? पनिया। पनिया उलझ का करबे? अरे, ओमा होई जे जुगाड़। सावन लाग है। ए जुगाड़, एमू लखा। ओह दिन बहुत टर्रा रहा, कहाँ खोद के मूंद देई आज तोका हम। ए भाई, ए। हाँ। हमरे बलबूते जिन बोल्यो। काहे का? अरे यार, हमका हियाँ मुनवावे बिना लाया है तू? हम मारब 10 तसला माटी डाल दे बस तू। अरे यार, हम माटी ढोवे लागत है, हम सीधा हाथ गोड़ तोड़ी दे। अरे मारे कैसे थे, आय? मार करा यार। बतिया तो के बताई मारे। अरे यार, ये बताई से। यार भाई, मारे ओरे ना ठीक है। कबे? यहाँ जाओ। का बा? ई बताई तो कहता हम मारे ना। ना मारे भैया, डंडा मारबे तबे बकुरी हैं। तोका शकल के लागत के देखत हा? शकल तो तोहार लागत यह है। तो हाँ भैया, नहीं मारे होंगे, हम ना मारे लेकिन। हम मारे तो कहो। और एक बात पहले ही बता। डंडवा लग पीट दे भाई, तुरंत भाई। ए, चुप रहो, दिमाग ना है। जब हमारे नाम बताएन है, हाँ? तो तोहरे ना समझ में आए कि हमारे पावर कितना बड़ा बा। नाम ना बताएन है, कहेन 2 मिनट रुका, आवत है लिया एकदम के जा जेकर लिया गया देख ले, तो देखत तो ही तोका। देखत हा? देखत हा? हाँ? तू देखत हा? मार, मार, तो वहीं तोड़ जाओ। रोक के, रोक के, रोक के। ए मच्छर, अरे शांत रहा। सीरियस बाटे, ज्यादा लफंगाई ना कर, बता दे। अब मच्छर तू होश में हो गया, अब मऊ आपे दिखाई पावर। रुका रहा, भाई बुलाओ थे, भाई का। भाई, भाई के लिए फोन लगा तो। हाँ। बुला ले, बुला ले, जो ने भाई बुलाओ। नाम जिन ले, एक दाँव काट लेम ना, पकड़ ले मलेरिया, शुद्ध हो जाबे। तो हम इंजेक्शन लगवा लेब, ठीक है? लगाए हैं इंजेक्शन। लगाओ भाई, भाई के लिए फोन लगाओ। रुक जा, लगावत है। देखी तुम कितना इनके तड़ है। भाई, लगाओ, देखी तोरो तड़ देखी, ई था बैठा। हाँ, तो भाग्या जिन हियाँ उठ के। बताओ ना जाब। जो ने डंडा लेके आए हैं हियाँ। फोर डाव, फालतू बोल्या ना। हाँ, तो इसे बैठा रहा चुप मार के। तू शांत रहा। शांत ना रहा भाई, तो है, जानता है, तो मारब घूम जाबे गोल। चुप मारे, तू बैठ जा अब इज्जत से। रुका रहा, फोन लाग गा है। हाँ, लगावा। हेलो साहेब, हाँ, हाँ, हम अनुपम बोलते, टकला जे है। हाँ, थोड़ा जल्दी चलाओ, क्या मैटर हो गया है कि? हाँ, ज्यादा से ज्यादा 2 मिनट के अंदर आवा। कहाँ बाटे? हमरे नेरियो में, हाँ, जल्दी चलाओ।